कहते भैया हम छोटा मोटा मैकेनिक ही। हाँ। कहा तो आपके गड़िया डायरेक्ट कइ दी। यहाँ आओ तनिक तो। का बा भैया? ई हम गाड़ी खड़ी कइ रहे, देखा, हाँ? कहो, गड़िया तो खड़ी रही का हियाँ? और का? अरे यार भैया, एक आदमी आया यार, कहिस हमार चाबी हेराई गया यार, हम ओकर गड़िया डायरेक्ट कइ दिन, उ लइके चला गवा। डायरेक्ट आगे कोशिश करबे ना, साले गोली मार देबे, जान ले। मारी। नहीं। ये सहूर ना इनका हमका नीक ना लागत। तैयार कइके बैठा दे बाटे, अपने चला गए बाटे, लौटे के नाम ना लेत बाटे न। जब जाला का कतो ना तब ये ड्रामा करत हन ये। चला कम से कम लौट तो आया तो। हाँ, तो का करी? का लखा बाटे, चला, और गड़िया का होई गया? कुछ नाहीं मिली है, कतौ न जावा जाए। ना जावा जाए? हाँ, जब गाड़ी ना मिली का पैदल जाब का? जोन गड़िया रहे, काहे लोप कइ डाले, हाँ? अरे लोप कइ डाले, वो तोहरन बरे लोप करे है, अपने बिना ना करे है हम। हमरे बिना का लोप करे, हाँ? बेच बेच तू ओकर पैसे ले आके हमका दे, हाँ। हाँ, बेच के जोन नकिया उकिया पहिने या कहाँ से बनवाए है? तो कमाए के बनवा दे होते, कोनो जरूरी है घर के सामान बिगाड़े का? चला, ना ले, पैदल ही चला। हम पैदल उधर तो ना जाब, जानती है कि नहीं? चला, रास्ते में सवारी मिल जाए, कहले है। काहे नौटंकी करत है? सवारी में तोरे बाबू चलावत है का? जो आज यहाँ बैठा ले हैं। ज्यादा ना उल्टा सोच, सीधा ना बोला करा, बता देते, ठीक बा? जितना कहते चुप मार के उतना करा। हाँ, तो लइके तुहिन चला फिर। एका पकड़ा, हमें खिली नहीं, बहुत बा। चला। चला, चला, कह के। अरे तनिक आराम आराम से चला। का आराम आराम से चली? हेलीकॉप्टर है, उड़त चला जात बाटे, हाँ। हाँ, तो तुहू उड़ी ला, तो हम उ जौन आटे उड़े ला हुआ तो। हाँ, उड़े ला हुआ तो, तो एक ना हम तो ना कर चल पाओ, मजे मजे चला बस, ठीक बा? तो मजे मजे तो हम ना जाए पाओ, समझू कि ना? जाए को जा, नहीं रहाई दे। हाँ, जैसे तू बता दे, रहाई दी, हाँ? सब पहुँच गए होई हैं, गाड़ी अखिरा बेच डाला। अरे तो सब पहुँच जा, हाँ, तुहू पहुँच जाबू कुछ देरी में भैया, काहे जीव हमार जीरन कह दे है यार। तू जाना ज्यादा कचर कचर करत है, यो जान ले, रास्ता की चाहिए ना, तुहिन का नीक लागत, हमका ना नीक लागत, चार मनई देखत हैं। तो उसी कम कचकचाइत ना। काव खड़ा होइके लखत बाटा, चुप मार के चला आए। का बस चले ना, बरात आके विदा हो जाता, हमका पहुँचउबे। हाँ तो ठीक तो रहे, कम से कम हुआँ पतरी तो जौन आ बटोर लेबू। हमरे बहिनी के बरात आवत बा, ठीक बा? अच्छा, ज्यादा कचकचा ना, हमका जुआड़ की देखत है, देखा दिया। गाड़ी दिखाती है? हाँ, गाड़ी तो देखात, बताओ। जैसे जैसे कहा वैसे वैसे करो, तबे साधन मिल पाए का जान ले। चला ठीक बा। हुआँ चलता ही गाड़ी के लगे। हाँ। ओकरे बाद हुआँ झगड़ा करे के है हमका तोहका। अब वो चाबी हेराई गया है, वो बिना झगड़ा करे के है। ठीक बा। केहू देखात ना, ना शुरू होइ जा। काई सहूर ना हमका नीक ना लगत, इहो जाला। जब तोरे सुसा खाना रहत तो कहीं गाड़ी छुअत है? कौन हमार सहूर बतावती? अरे गिर गए तो गिर गए, हमका थोड़ी पता रहा न गिर जाए। केतना ला जावा जाए? अभी अरे अब कैसो कैसो चलबे करब, बतावे बैठी है। हाँ, कैसो कैसो चलबे करबे, अनिहार के पहुँचे, ठीक बा, दुआरे के चारे पु है। अरे दुआरे के चारे पहुँची जाई, जब पहुँची तो उसी का मतलब है, पहुँचे से मतलब है। कैसे ना मतलब बा, कब तैयार हो बा? सब बहिन बिटिया आई के बैठे, हम उनके बहिन बिटिया आई, ठीक बा, पहुँचे के चाही टाइम से। ए भैया, का बा हो? कुछ ना यार भाई यार, गाड़ी चाबी यार हेराई गया है यार, अब मिलत ना है ना यार, वह यार कचकचात नहीं है यार। का सहूर ना हमका नीक ना लागत। अरे यार भैया, का तो जरूरी काम से जात रहे का? हाँ यार भैया, न्योता है यार। बस इहे तो बात ही नहीं है। हम तो जानते ही मेहरारू का आदत भाई, अगर समझ ना पहुँच पावे, घर घामे छाय देत ही भाई। और मेहरारू अगर बरबराए लागत ही ना, जान ले एकदम खोपड़ी उपड़ी फेल होइ जात भाई। पता नहीं है, का जानी कहाँ से मिल गई हमका धरी धराई। वो कहते तू हमका का जानी कहाँ से मिल गया धरा धरावन, ठीक बा, हम तोका ना मिल गए। अरे हाँ, तोहरे बाबू हमरे हियाँ आ रहन का, हमरे बाबू तोहरे हियाँ के रहन? अरे शांत रह। पसंद करे फिर हमका, ना करे होते। तू शांत रह, जब भैया कहत ही। चाबी यार मिले पहले यार, तब शांत होई कैसे यार, स्टार्ट कैसे होई? अरे यार भैया, हम स्टार्ट कर सकित बिना चाबी का। वो कैसे? कहते भैया, हम छोटा मोटा मैकेनिक ही। हाँ। कहा तो आपके गड़िया डायरेक्ट कइ दी। हो जाता यार भैया, कहीं ना, अच्छी बात यह है। हाँ तो ठीक है, कुछ दे दिया खर्चा पानी। लाई ले है यार, खर्चा पानी का बात है, लेकिन यार भैया भाई ज्यादा दई ना पाऊ, 10-20 भले दई दी है। अरे छोड़, रहे दे, जान ले, भलाई कइ देबे यार हम तोहार। यार, तोहरी खान आदमी कहाँ मिली है भाई, डायरेक्ट कह दे यार भाई। देखा भैया, सेल्फो मारा, होत स्टार्ट? अरे भाई, सेल्फवा कहाँ होइ पाई? ए बे, मीटर जलबई ना है भाई यार। रुका, तरवा जोड़त ही, ये वाला जुड़ जाए बस। अरे तो मीटर भाई जब तक जुड़े ना तब तक, ए भाई, आ गया करंट, आ गया, आ गया, आ गया, आ गया। हाँ। बहुत बहुत धन्यवाद भाई। चला ठीक है। अरे बैठा। हाँ, तनी जल्दी कइ ले। अरे आराम से जाए भैया, जानते हैं जल्दी काम शैतान का होता है भाई। अरे नहीं यार भाई, भगाए के लइ जा भाई, जानता डर लागत, जानता भैया। हाँ। मेहरारू से, मेहरारू डर लागत भाई। बिल्कुल सही बात करता भैया, तनिक समय पहुँचाए दे, नहीं जानता रात में खाना ना खाए पउबे और ठंडी में बहरे ओलरबो करबे। हाँ भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया, गाड़ी डायरेक्ट करे बिना भाई। ठीक है भैया, जा। चाबिया मिले तो रखते रहा। ठीक है, ठीक है, चला ठीक है, कम से कम कमाही ना है भाई। चला बेचारन पहुँच जइहें समय से, नहीं आदमी का आज जान ला हालत गंभीरे रहत, तनिक लेट होइ जात। हे भाई, ए, यहाँ आओ तनिक तो। का बा भैया? ई हम गाड़ी खड़ी कइ रहे, देखा हा? कहो, गड़िया तो खड़ी रही का हियाँ? और का? अरे यार भैया, एक आदमी आया यार, कहिस हमार चाबी हेराई गया यार, हम ओकर गड़िया डायरेक्ट कइ दिन, उ लइके चला गवा। डायरेक्ट कइ गया, चाबी हाथे में ले रहे, गाड़ी हमार है। हाँ यार, अब एके मतलब उन्हन दोनों चोर रहन का? हमका लागत भाई तोहार गाड़ी चोरी होइ गए। चोरी तुहिन करवाए बाट्या? अरे नहीं भैया, पाप लागे इस तरह ना का हमका। हम इतना ईमानदार मनई, सोची दूसरे के भला होइ जाए। ईमानदार अपने त कहत आबे, हम डायरेक्ट के है। भैया हम भला करे बिना हम कहे भाई, अब ना जानत रहे चोर हन। मतलब दूसर कोई ऐसे रास्ता चलत केउ कह दे हमार चीज है तो कह देबे उठा के तू? अब का करी भाई यार? हमका हमार गाड़ी चाहिए बस, हम कुछ ना जानी। अरे यार, कार लाई गड़िया हम। गाड़ी हमार ला दे, गाड़ी ला दे। ए भैया, मारा ना यार। तो का करी, मारे पूजा करी तो? हाँ। नाहीं भैया, पूजा न करा, हमका हमरे घरे जाए दा बस। घरे न जाबे, हमार गाड़ी लाके दे, बताई तू। अब यार, कार लाके दे, अब पता ना के रहन, हम चिन्हबो ना करीत। कौन में गए ने? या हम गए ने। अब एमू रोडे पे हम कहाँ जाई हेरे? भाई जा हेर ला यार, हमका जाए दा घरे। हेरब ना, जाते तोरे नाम कंप्लेन करे चौकी में। गाड़ी तू लाके देबे, तू चोरवाए यहाँ। अरे यार, कंप्लेन काहे करबे यार? बतावा ले, हम सोचे उनके भलाई कइ दी, वो हमरे बाट लगा के चला गए। अब देखा का होत है। इस तो स्टेशन इतनी दूरी बनाए दे यहाँ आउटर में, ये कौनो साधनो न मिले। आवत आवत रास्ता चलत चलत मैं गोड़ हाथ माठा होइ जाता है एकदम पिराई की। मूड़ो खराब होता है। ए भैया। हाँ भैया। कहते भैया, हियाँ कौनो साधन न मिले यार। यार भैया, हियाँ साधन न मिले तो का, कहाँ जाए के रहन? भैया, हमका घरे जाए के रहन यार। अच्छा, ठीक है। ए काका, रुका तो। हाँ भैया। अरे, गड़िया बंद कइ दे राजू। का बा? यार काका, एक तोहार मदद चाहत रही। बतावा। जानता काका, ये भैया कहाँ से लौटा भैया? भैया, हम परदेस से लौटा ही। हाँ। हमका ना, मतलब, घरे जाए के है। यार काका, जानता, हियाँ से हाईवे अबे 5 किलोमीटर दूर है। भैया, कौने गाँव जाए के है? अरे भैया, अंतु जाए के, अंतु। अंतु। अंतु, हाँ। यार, अंतु तो हम हो जाते हैं। तब तो यार, देखा, होइ गया ना सोने पे सुहागा भाई। हाँ यार। चला ठीक है काका, इन्हें के लियाई जा, छोड़ दे बेचारू का। अच्छा। हाँ, जानता। रुक जा, रुक जा। जानता काका? देखा, गोड़ पिराए लागा हमार भैया, जानता है, चलत चलत। नहीं भाई, बतिये सही कहता। यहीं उतरा होबे प्रतापगढ़ में। हाँ यार, इस तो आउटर में स्टेशन बनाए दे हैं, ना कौनो साधन मिले, ना कुछ यार। हुआँ के रास्ता में केहू अउतो जात ना दिखाता है। भैया, गलती स्टेशन वाले के ना, गलती तो है यार। चेन पुलिंग कहीं उतर गए होबे, बाकी यार प्रतापगढ़ स्टेशन पे साधन चलत रहत यार। यार, साधन तो बहुत रहत हन, तू कैसे पैदल चलावत एक ही छोटा स्टेशन रहत है, वो जनेसर का कहत हन ओका, जनेसर। जगेसरगंज यार। अच्छा, वहाँ वो जगेसरगंज। चलो फिर बैठा यार, इतनी मदद कर सके थे। जानता काका? हाँ। आजकल भलाई करे के चाहिए। अब जैसे इनके सुने आप, भगवान तोहरो कबो सुनिहैं। देखा भैया, जानता है? हाँ। हमारे अंदर ऊ क्वालिटी ना है ना, मान ले जे रोकावत है, हम बैठा लेत है। चला ठीक है। चल फिर। हाँ, ठीक है भैया, चला ठीक है, आराम से जा। बहुत बहुत धन्यवाद। चल। चला, काका इतना मस्त इंसान रहेन बेचारू, जवन बैठा लेन बेचारू। चला, चला जइहें दोनों जने अब, हमहू चली दुकान पे अब। काका? हाँ। ई हमका अंतु केस ना लागत है, मतलब हमार गाँव ना लागत है। चुप! फालतू बाका पड़बे ना, मरन गोदक तोहका। का बा काका? हमार एरिया आटे। तो का बा तोहार एरिया? चल भाग यहाँ से, हट। आगे कोशिश करबे ना, साले गोली मार देबे, जान ले, मारी। नहीं। साले हमार इलाका तो एक जान ले, बता देते, चल चुप्पे। कहती काका छोड़ दे। का कहता है? अच्छा, कुछ नहीं। रुक इधर, उतार बे खट से। काका रहा तो हमन कीमती सामान। मारा भैया कंटा खींचे ना। घरे ले जाते माटी खा लेबे। रख बे पहले। मोबाइल या। एक कंटा खींचब, उतार बुसट। छोड़ दे, ए भैया, केउ आ यार, बचा ले भैया। ये किस मनई का आवाज आवती है? हे भैया। ये जंगलवा में से। हमका बांध दे यहाँ केउ। ओ, बान्हवा है। रुका तो देखी, चलित बताई। भैया, ए भैया, हमका घरे जाए का है यार, खोल दे केहू यार। ये राम जी, बतावा ले, के इनका हियाँ बांध देबा? के है भैया तू? भैया, खोल दे जल्दी से। खोलत है। भैया, हमार मेहरारू लखत होए, हमारे घरे वाले लखत होए। अरे, हम जानत है भैया। हाँ। कब ते साले ने के हियाँ हमका बांध के गए है? अरे यार भैया, हम ना बांधे भाई, तोका हम बचावे आए हैं यार, तोका। कहाँ गए काका हो, जौन तोका ये सब अनजान बन बे तू, ये मिली भगत करके हमका लूट लिया सबके बे, अनजान बनता है तू सब ने। ए भैया, इस तरह ना बोला भाई, हम तोहार भला करे भाई, हम चोरी ना करी भाई, हमका पाप लागे चोरी कैले। हमका पता है तो है, ई दोनों जने ना मिली भगत रहन है। हमका सुने है परदेश से और ना तबे तो आज दिमाग काम करी से। अरे नहीं यार भैया, ए भैया तू गलत सोचता भाई, हम सोचता भलाई कइ दी। भलाई वलाई कुछ ना यार, हम पुलिस स्टेशन में जाते हम तुम्हारे ऊपर केस करब। अरे हे भैया, तोरे गोड़े गिरती भाई, हे मामा कोनो हाथ ना बा भाई। अरे यार, देखा तो तोरे सामने काको आए ने, हम कहे लिया जा, कहे हम अंतुए जाते भाई। हाँ, जात रहे, लेकिन वो सब तोहरे सब प्लान रहने, जे आवत हो का ऐसे तोहरे साथे करत है, हम फंसा के रात तो। अरे यार, ए भैया, ए, बतावा ले भाई, आजकल भलाई जमाना ना है ना, एक जगह गाड़ी डायरेक्ट करे तो हूँ फंस गए, ये जो ना ट्रेन के बेचारू के हम कहे साधन देवा दी, पहुँच जाए अपने घरे। पर ये काका तो 420 निकरे, लूट लइए ने का बेचारे। बतावा ले, अब दू दू FIR हो गए, हम कलागत गाँव छोड़ के चले पड़े। एक के छोड़ के गैराज का चलावत रहे, अब चली जो ना जेल काटी।